देखा जाए, यह हुए हमार बिटिवा। कैसे देखी ताकी, मुड़िया तो नीचे किहे हैं, ऊपर करतीन तो देखबो करतेन। कैसे शकल सूरत बाय, हमें कैसे पता चले बिना देखे सुने? बिटिया, मुड़िया तनी ऊपरा कइ लियो। अरे पसंद आइ जाबू ना तो शादी बियाह कौन पता तोहार तय होइ जाए। के जाने इन्हीं लोग के साथे तुहें रहे का पड़ि जाए। तो का इतना शर्मात हयू? वैसे तो ललका दीदी, लड़कवा तो बड़ा समसम देखात बाय ना। समसम नाही हो झिनका, हैंडसम, हैंडसम देखात बाटे। गोरा चिकना बाटे, अपने देही दशा में बाटे, बहुत सुंदर लागत है। अरे हाँ हो ललका दीदी, तू समझ गयू ना, बस होइ गए। अब तोहरे इतना हम नाही पढ़ी लिखी हैं हाई फाई स्कूल में, हम उहे आड़ी बाड़ी में पढ़े हई, ABCDEFG, ओसे निकरे पंडित जी, एकरे आगे और हमें कुछ नाही आवत और ना जात। अच्छा चलो ठीक बाटे झिनका, घरहिन में हाँका करो आपन अंग्रेजी, बहरवा ना हाँक्यू हाँक्यू, नाही तो तोहार बेइज्जती होइ जाए। अरे ललका दीदी, इतनी हम थोड़े ना बुद्धू गवार बेवकूफ हई कि सबके सामने आपन हम बेइज्जती कराइब। इतना तो हमरे खोपड़ी में दिमाग बाटे। ए ललका दीदी, का लागत बाटे, लड़कवा वाले अपने नंद गुठला का पसंद करिहें कि नाही? भगवान जाने झिनका, गुठला के किस्मत कहाँ लइके जाई। वैसे तो गुठला कुल चीजी में आगे हैं, खाली यह शकल सूरत तनी भर सांवर रंग के पाए के बाटिन, नाही तो और तो कुल नीके है। सही कहत हई ना बड़की दीदी? हाँ हो ललका, 20-25 लड़के आए आए देख देख के अजट कइके चला जात बाटे, पसंदे नाही करत हईन, ये थोड़ा सांवरपना के वजह से। चलो बिटिया, ऊपरा कइ लियो मुड़िया, जोने सब देख लिए। ठीक है अम्मा। ए अम्मा, ई तो लड़किया करिया है, करिया। हाँ बेटवा, देखत तो हई हमहू, लेकिन अगर दान दहेज दिहे ना हुमुक के तो कई लेबे, नाही दिहे तो लात मार के भाग चला जाई। हे अम्मा, दहेज मिली ना तो कई लेबे, नाही मिली तो रिजेक्ट कई दिया जाए। हाँ बेटवा, हाँ, ऐसने करब, कोनो जोर जबरदस्ती थोड़े ना बाय। ए भैया और महतारी, देख लियो हमरे नंद रानी का, ऐसन कोनो चीज नाही है जौन हमरे नंद रानी का ना आवत हुए। खाना पानी, कपड़ा लत्ता, सिलाई कढ़ाई, बिनाई, पार्लर सार्लर कुल आवत है। हाँ, अपने पैर पे खड़ी हैं, दुई पैसा कमाए सकत हैं, सिलाई और पार्लर वार्लर करिहें तो सर्वगुण संपन्न हैं। हाँ भैया, पढ़ाई लिखाई में भी एमहा के ओमहा किहे हैं। एमहा के ओमहा कौन ऐसन पढ़ाई हुए जौन हम नाही जान पाएन अबहीं तक दादा? ए भैया, इनके कहे के मतलब है MA BA पास हईन हमार नंद रानी। हाँ भैया, यह कुल किहे हईन हमार नंद। अच्छा अच्छा, तो फिर ठीक है। हे झिनका, आपन अंग्रेजी तनी दबाए के राखो, बाद में बोलियो, बाद में। बड़की अंग्रेजिन बनी रहत हईन। ठीक बाय हमार दीदी, एक चुप हजार चुप। अब हजार चुप रहब, नाही बोलब कुछ। हमरे बोले से सबका तकलीफ होत है ना, हाँ नाही तो। देखा जाए और बतावा जाए, आपका पसंद बाय हमार बिटिया कि नाही? देखो बहन जी, बात ऐसन है ना कि बिटिया आपके बहुत बाय सांवर और हमार बेटवा सामने में बैठा बाय, देखते है कौन मेर के है। लेकिन अगर दान दहेज मुँह मांगा देबो तो कई लिया जाए बिहावा। वैसे तो हमें कोनो चीज के कमी नाही बाटे, हमरे घर दुआर, खेत बाड़ी, गाड़ी घोड़ा, बंगली बंगला कुल बाटे। लेकिन हमरो बेटवा के शौक बाटे कि हमरे बियाहे में, शादी में दान दहेज मिले खूब। तो अगर दान दहेज देबो तो हमें तोहार लड़किया स्वीकार है। अरे महतारी, जब तोहरे सब कुछ भरा है तो दान दहेज काहे मांगत है? दान दहेज लेना और देना दोनों गलत है, अपराध है। देखो, अगर दान दहेज दियत हो तो बात आगे बढ़ाई, अगर नाही दियत हो तो वही लागे नाही कही दियो, हमरे सब चली टाटा बाय बाय कही के। वैसे का मांग जाच है आपके बहिनी, कैसन केतना दान दहेज चाही? देखा जाए बहन जी, वैसे तो ज्यादा नाही चाही, 10 लाख कैश दे दिहू। और हमरे बेटवा का शौक बाटे, उ का कहत है, बुलेट गाड़ी चलावे का, तो बुलेट गाड़ी दे दिहू और 50-60 ग्राम सोना दे दिहू। और तो अपने बिटिया का तो bed set, sofa, TV, cooler, fridge, washing machine, अलमारी, ई कुल तो देबे करबू, छुटकर फुटकर सामान ना देबू कि नाही देबू? दूर रे, दूर, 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 जब देखो तब कुकुर बिलारी आए जाथिन चाटे। ए मम्मी, हऊ जौन साइड मा कोनवा मा मेहररुआ खड़ी बाटिन ना घूंघट काढ़े, ऊ अपने लोग का दुरियावत बाटिन कुकुरे बिलारी खान, दान दहेज के बात करा गए तो। नदिया के गाड़ू नहीं के, अबहीं तो खाली कुकुरे बिलारी खान दूर दुरियावत है। ज्यादा देर तक और रुकबो ना, दान दहेज के बात करबो तो दाग दियब दूनो जने का दाग। दान दहेज लीहैं तब हमरे नंद से बियाह करिहैं। आए बाटे फटी चरऊ, फटी चरई। दहेज लिए वाले मनइन के सत्यानाश होए ई दुनिया में, ते बर्बाद होई जाए। ए बहन जी, नाही औकात बाटे दहेज दिए के तो कही दियो कि नाही करबे बियाहवा। ई कुकुर बिलार खान दुरियाए के तोहरे सबके कौन तरीका हुए आए? अरे बहन जी, काहे गुस्सा होत है दादा? अरे बहुत औकात बाटे, हमार औकात बाटे, जितना मांगत है ना कुल मिले कुल, लेकिन हमरे बिटिया का अजेक्ट ना किहू, अजेक्ट पसंद कइ लियो। और कुकुर बिलार खान भगाइन नाही है, हियाँ बहुत कुकुर बिलार हइन, उ वही कुल का भगावत होइहैं। खाना पीना कुल धरा रहत है ना, तो कुल जुठार दियत हइन। उहे के जाने आए रहा हुए कुकुर उकुर, तो वही का दुरियाइन है, आपका नाही दुरियाइन है, गुस्साओ ना। अच्छा, तो आपका कुल मंजूर बाटे, जेतना हम माँगे जाचे है, आए, कुल देबो ना तब? अच्छा, तो आपका कुल मंजूर बाटे, जेतना हम माँगे जाचे है, आए, कुल देबो ना तब? हाँ, कुल देबे, कुल जेतना माँगत जाचत हयू, लेकिन हमरे बिटिया का अजेक्ट ना करो, पसंद कइ लियो, अपने घर के दुलहिन बनाइ लियो, आपन पतुआ बनाइ लियो, अपने बेटवा के दुलहिन बनाइ लियो, हमरे बिटिया का लइ जाए के खुश रहबो, खुश। तो रिश्ता पक्का समझो, बताओ कि कब लइके आई बारात और तोहरे बिटिया का हम दुलहिन बनाई के लइके जाई अपने साथे, ई बताओ। तोहरे सबका मंजूर बाटे ना, हमें नाही मंजूर बाटे। हमें ई रिश्ता बिल्कुल नाही पसंद है, जौन खाली दान दहेज लइके बियाह करत बाटे। अरे हमार नंदिया खाली सांवर भर बाटिन सांवर, लेकिन अइसन कोनो चीज नाही बाटे कि कोनो चीज के गुण सहूर ना हुए उनके, आवत जात ना हुए उन्हें। मने सांवर हईन तो का दान दहेज दइके हम बियाह करबे? हाँ हमार दीदी, अइसन लालची के घरे बियाह शादी करे लायक नाही बाटे। आज का एतना मुँह खोले हईन, बिहान शादी बियाह होइ जाए तो और मुँह खोलिहैं, तब कहाँ से देवा लेवा जाए? हाँ हमार बड़की दीदी, हम तो जैसे सुनेन है वैसे भगाएन है कुकुर बिलार खान, लेकिन ये बूढ़ा, ये बूढ़ा जौन लबलबान बाटिन, लबलबान, जैसे कोनो रिश्तवे नाही मिली। अब दुनिया में यह एक ठो रिश्ता बाटे। ए भतार काटिन, चुप रहबू कि नाही तोहरे सबरे? नाही चुप रहब अम्मा, ई गलत करत बाटी तू, ई बहुत गलत रिश्ता लगावत है। अइसन लालची लोग के घर में ना आपन बिटिया ना दियो, नाही तो तू पछताबू, समझियो? चुप रहो माई, ई दुनिया हुए दुनिया, हमसे ज्यादा तू नाही दुनिया देखे बाटी, जानियो। एतना अच्छा रिश्ता हम छोड़ देई दान दहेज के वजह से? हमें भगवान दिहे हैं ना, ना रहे तो खेत बारी बेचब, लेकिन अपने बिटिया के बियाहवा यही घरा में करब। एतना अच्छा शिक्षित घर दुआर बाटे, एतना नीक परिवार बाटे, हम छोड़ देई? नाही छोड़ब, हम करब, जरूर करब, यही घर में करब। और आजकल के टाइम में के नाही दान दहेज मांगत बाटे, आए? जे गरीब घर में बाटे ना, तेहू लाख 2 लाख मांगत है। इनके लोग के तो बंगली बंगला, घर दुआर, खेत बारी, गाड़ी घोड़ा मोटर कुल बाटे, तब मंगिहे नाही, सेती में बियाहवा कैली है। हे अम्मा हे, भौजी लोग सही कहत बाटिन। हाँ, ई लालच हुए लालच इनके सबके। जब भैया से एतना लालच देखावत बाटे, तो शादी बियाह होई जाई, तब तो इनके सबका लालच बाढ़ ही जाई। ई लइके आओ, ऊ लइके आओ, ई मांगो, ऊ मांगो, तब कहाँ से देबू, का करबू दादा? कौन खेती बारी बेचबू? जब रहे बचा तब ना बेचबू। तोहे करे का बाटे कि तोरे भौजी लोग का करे का बाटे? माई जौन बोलत बाटी, चुपाई मार के बैठी रहो। भौजी लोग के ढाठी न सीखो। अच्छे घरे हम करत हई, टेंशन न लियो, ऐसे कुछ न होई, आराम से रहबू, सुख से रहबू। का भय बहन जी, नाही रिश्ता मंजूर बाटे? अरे जब नाही मंजूर बाय तो ना मंजूर राखो। ऐसन रिश्ता लाखों आवत हईन हमरे बेटवा का। हम तो खाली तुहसे 10 लाख मांगे हई, 50 लाख और 60 लाख के मांग आवत बाय, लेकिन हम सोचेन चलो जाए दियो, तोहरे घर के बिटिया हुए, नाही जल्दी कहूँ बियाह होत बाय, सब परेशान हयू, तो हमहिन कइ लेई। ए मम्मी, लागत है इनका सबका नाही रिश्तवा मंजूर बाटे। जौन कलिहा आए रहिन, दियत रहिन 50 लाख रुपयवा, तो वही से आपन रिश्तवा पक्का हम कइ लेइत है। हाँ, इनसे तो 10 लाख मांगेन है, वह सब तो 50 लाख दियत रहिन समनवा से। अरे नाही नाही बेटवा, जेका जौन बोले का है बोले दियो, हम करबे अपने बिटिया के बियाहवा, हम नाही मना करत हई ना। जौन तोहरे लोग मांगत हो हम कुल देबे। हाँ, हुआँ ना जाओ 50 लाख 60 लाख के पीछे, बिटिया नाही नीक मिले। हमार बिटिया बहुत अच्छी बाटे जानेउ। तो यही नाते हम 10 लाख रुपया मांगत हई, नहीं तो और ज्यादा न मांगतेन। तोहरे सब कहत हई हमार बिटिया कुल करे धरे जानत है, कोनो शिकायत नाही मिली, यही नाते हम 10 लाख रुपया मांगत हई, नहीं तो 50-60 लाख रुपया न मांगतेन। नाही नाही बहन जी, 10 लाख रुपया हम देबे, और जौन मांगत है गाड़ी घोड़ा कुल हम देबे। हमरे बिटिया का खाली आपन पतुआ बनाओ, लइके जाओ, हाँ बस। तो 4 मई का शादी के डेट फिक्स कइ दियो। हाँ, 4 मई का बारात लेके आइब और 5 तारीख का लेके जाब। हाँ हाँ बहन जी, पक्का फाइनल बा, ई फाइनल है। 4 तारीख का लइके आओ बारात, हमरे बिटिया का आपन पतुआ बनाई के लइ जाओ, अपने बेटवा के दुलहिन बनाई के। सबसे खुशी के बात है, हम जानो गंगा नहाए लियब गंगा, हमरे बिटिया के बियाह जो होई जाए तो। हाँ ठीक है, 4 तारीख का बारात लेके आइब और कुल रस्म होए से पहिले तिलक चढ़ाए दिहू, 11 लाख रुपया नगद नारायण और का कही जात है, बुलेट गाड़ी, 50-60 ग्राम सोना, ठीक है? हाँ बहन जी, ई कुल के चिंता आप ना करो, ई सब होई जाई पहिलवे। सासू मम्मी जी, हमरे सब अब चली थन, बहुत तैयारी करे के बाय। जल्दी में गाड़ी घोड़ा बैंड बाजा ई कुल के व्यवस्था करे का पड़े ना, बंधावे का पड़ी। हाँ हाँ भैया हाँ, अब तो कुल तैयारियाँ करे का बाटे। ठीक है तो टाटा बाय बाय, फिर 4 तारीख का आइबे बारात लेके। ए अम्मा, ऐसे रिश्ता हमें बिल्कुल पसंद नाही आए। बहुत लालची देखात हइन रे अम्मा। आज तू दान दहेज दे के हमें विदा कई देबू, बिहान का और मंगिहे तब कहाँ से देबू दादा? हमें परेशान करिहे, मरिहे, पिटिहे, हम खुश नाही रहब रे अम्मा, हमें बहुत डर लागत है। हाँ नानी, ऐसन कुछ नाही होई, बहुत खुश रहबू तू। बादी में फोन कइके तुहिन कहबू अम्मा कि हम बहुत खुश है, सुकून से है। ठीक है, ज्यादा हमें ना परेशान करो जानियो। अरे बूढ़ा, अखिया पर पट्टी बांधे बाटू, नाही देखा सुनात बा कुछ तुहे, आए? बुढ़िया के नाही सुनी है का कहत रही? आगे के रस्म तब होई जब तिलक चढ़ी, बिना तिलक के लेन देन के आगे के रस्म नाही होए देई। अरे बड़ी लालची हईन वे बूढ़ा, लालची हईन, वे लोग के हाथ में आपन बिटिया ना सौंपो। मोटकनो, आपन दिमाग ठौरी के राखो और हमरो रहे दियो। शादी ब्याह के दिन ठिकाना धे उठा है, बहुत काम बाटे। चल के जल्दी जल्दी काम करो और कुल व्यवस्था करो शादी ब्याह के। ज्यादा आपन सब जनी दिमाग ना लगाओ, समझियो? चलो बिटिया, तुहका साड़ी के दुकान पर लई चलत हई, साड़ी कपड़ा लत्ता आपन देख लियो, जौन जौन तुहका लिए का बाटे, और जल्दी जल्दी आपन कुल के ब्लाउज उलाउज सिल डालो। चलो जल्दी से, देर ना करो। अरे बड़की दीदी, ये तो बूढ़ा माने का तैयारे नहीं होत हईन कि उन्हने लालची लोग हईन, नाही शादी बियाह हुआँ करे लायक बाटे। अरे ललका, का बताई, अब कौन मेर उन्हें समझाई, कैसे समझाई, हमरे तो समझ में नहीं आवत बाटे। पूरा कोशिश तो हम करब कि शादी ना होई पावे, लेकिन भगवान का जौन मर्जी रहे तौन होई आगे। चलो हमार दीदी, अब चलो, देखो कौन काम धाम बाटे तौन करा जाए। अब तो कुल दिन ठिकाना पड़िन गे बाटे, अब का कह सका जात है, अब तो भगवाने के हाथ में कुल बाटे, देखो का होत है आगे। का होए, का बियाहवे नहीं होए दीन जाए, बियाह में से दुल्हनिया भगाए दीन जाए, तो देखो बियाह कैसे होत है, बूढ़ा का करत है। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल केएस कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।